और एक बात सुन ला, चलत तो बाटू, अब अगर तनिको जान लिहू सीरियस लागे ना, तुरंतइ अपने बाबू से औंठा खट से लगवाइ लिहू। ए साढ़ू भाई। जय राम। जय राम। जय राम। जय राम। अरे साढ़ू चेयरमैन ना करी था। हाँ, चला। हमार मेहरारू जौन आटे भात ज्यादा खात है, चढ़नियन धान ज्यादा हो। हाँ, तो भात खरीद के खवाए ना। काहे खरीद के खवाई यार, तू बता, बता यार। ए साढ़ुआ, होश में बोले, बता दे। जवान के लाटियन खान जबान चलती है ना। ए, हमरे मेहरारू बोले। मैं क्या बता तू यार? हेलो भैया। ससुर जी प्रणाम। खुश रहा, खुश रहा। कहाँ गई बिट्टी? वो तो गए यहाँ पियरा काटे। अच्छा, ठीक है, कहा थे भैया। हाँ। तू और बिटिया बहुत जल्दी हमरे घर चला आवत हो। का बा, कौनो जरूरी है का? हाँ, जान ले बेटवा, जरूरी ना है। चला ठीक है, आवत है। हाँ, ठीक है भैया, हम रह लखब। आई कौन इमरजेंसी आई गे कि तुरंतइ बोलावत हैं? हमका लागत तबियत यह खराब। जाई पहले उनका बोलाई तो। इतने तेज से घाम लागत बा, पियास ऊपर से लाग बा। एक जने कहे चला आया बोझ बैठावे करे पियरा के, मगर उनका समझ में थोड़ी आए। का याद होय कि हम खेते में गए, का तो गप सड़का चलत होय उनका। पिचाली तो हइये बाटे एक नंबर का। ई केथा बिना भागा चला आवत बाटेन दौड़ा? अच्छा, याद होय कि हम खेते में, याद आवत तो का हम बताई। पियास के मारा मा जीव हियाँ चला जात बाटे। अरे, कहत ही, ओए, तोहरे बाबू फोन करे रहेन। आय? फोन कर रहेन, कहेन, "बिट्टी के लिया बहुत जल्दी आवा।" बाबू हमरे? हाँ। अबे तो हम संझोक बतलान रहे, कुछ बोलबे ना भएन, कैसे इमरजेंसी में फोन कर देहन वे? अब पता ना, हमका लागत है उनका कौनो समस्या बा जरूर। चला फिर, मगर पियरो काट के छोड़ दी नहीं। अरे अइयरा पियरा जाए दे, हम कहत ही चला पहले हुआँ। चला फिर। ये काम करते, जा फट से कपड़ा बदल, हम नहा ली, चली। नहीं, हम कपड़ा ना बदलब, तोका नहाउक ना बा, चुमर के जा, साइकिल निकाला, चला। अरे पगलव, हंसीवत धई दे का, अपने बाबू गटई काटे जाती है का? का कहा? अरे गटई काटे जाती है का? ज्यादा ना मूड ना खराब करे, बता देते ही। हाँ देखा धरा, हम फट से साइकिल निकालत ही। ठीक बा। जल्दी आओ। अरे आओ आप। बैठ। गिराया कि? अरे गिराउब तो ना, बैठबू तो पहले। हाँ, बैठिए, चलो। ये बिटिया। हाँ बाबू। अरे एक गिलासा पानी लउतू तो। लावत ही। आज सतिया बड़ी फूलत है, का बताई। ला बाबू। कहत ही बैठा बिटिया। का भवा? कहत ही हम तोहरे जीजक बोलाए ही। हाँ। और तोहरे उनका हमार जौन आटे तबियत पानी ठीक रहत नाहीं। तो फिर? हम कहे सबका बोलाइ के सबका देई बाँट, हमहू पाई जाई फुर्सत। केस फुर्सत, मतलब तू स्वर्ग सिधार लेबा का? अरे नाहीं बिटिया, तू तो कैसे बोलत या? हमारे कहे के मतलब है कि जौन आटे सबके बाँट बिकिन देई, हमहू जना चैन से रही, नाहीं तो हमरे हरदम टेंशन दाबे रहत है कि अगर हमका कुछ हो जाए तो हमरे बिटिवन का का होए। आ तो ये टेंशन है, देखा पहले बताओ कि कब्बे बाँट दे रहा, तेरे ऊपर इतना बोझ बाटे तो। अरे बिटिया, अब जब तक संभारे लाए रहे, संभारे है, अब हमरे हिम्मत नाहीं बा। ठीक है? ठीक है। हाँ, खाना पीना तनिक बनाई लू जौन आटे, उनहु सबके हिस्सा। आई। अरे खाना बनावे के में का जरूरत है, खाए के नहीं है का हो सबको? अरे जब राज आवत है तो रहिए, जानती है, तो तनिक जौन आटे कुछ करक पड़ जात तो निकुरा फूले लागत है। उ बात ना है, अब चलिए खाइए भी बनाई, हम थोड़ के बना रहे, जल्दी हो जाना, ढेर के चली बनाई। तो सच के बाटे त जा, अच्छा चाहे बने चाहे ना बने, उ आवत ये हम ओका कह दे बनाई ले खुदिन। हाँ, ई बात सही कहे बाबू। हाँ, तू तो खान तेजी नहीं आ, करे खुद तो नानी माँ याद आवत है। अरे पनिया धई देबे, कहाँ पिए हम? ला पी ला, फिर ना पनिया ढंग से पी ला। हाँ। बोले पीछे ना हटा, ना पनियो ना पियावता हमसे। आराम करा, उलर जा। और एक बात सुन ला, चलत तो बाटू, अब अगर तनिको जान लिहू सीरियस लागे ना, तुरंतइ अपने बाबू से औंठा खट से लगवाइ लिहू। हम तो बहुत ध्यान में, साइकिल तनी तेज चलाए। का बा बाबू, तबीयत ज्यादा खराब बा का? अरे नाहीं बिटिया, बाबा कहाँ गएन गवहिया जौन तू अकेले आवत है? वहीं पिछुआ खड़ा बाटे। आज केथा बिना पिछुआ खड़ा? शर्मात बाटे, कहत बाटे हम ना जाब, जा तू। आज केथा शर्माता? अरे गवहिया आवा, केथा शर्माता भैया? जय राम। जय राम, जय राम। आओ बैठा। तू ही उठ जा, यहीं बैठ जाए का? हाँ, ना लिया बैठा। कैसे बेटवा पैदल आवत हा साइकिलिया? यहनइ से पूछा, कैसे पैदल आवत ही? फुलकी खवासी रही, फुलकी के दुकानी पे उतरे, फुलकी उलकी खावा का। इतने में रसे वाला भागत जात रहन, देखी रसे वाले का, कहत यहाँ हमका रस पियावा। भाग के गए रसे वाले के लगे, हुआँ रस वस पिए, आए लौट के देखत है साइकिलिन गायब। अरे कौने के मजाल के हमरे गवहिया के साइकिल चोराइ ली। अरे जौन पाउब न तो पटक देब टंगरी पकड़ के, छितराइ जइहैं कोहड़ा ये। बाबू, गलती इनहीं के रहत है। आए हाँ, हमरे गलती नहीं आए। मने का तो मन ताला मार दे, काहे ताला ना मारे हा? अरे जाए दे तोहरा बिटिया। मुहना में ताला मार देई। अरे शांत रह जाता तू सब जने। केथा बिना बोलाया, ई बतावा, बहुत जल्द हलबुली में आउबो भाई, कुछ पहिनबो ना भाई। अब देखा भैया, सबका पता है हमारी उमर समय होइ गया बा। तो का करी, बढ़वावे क्या? अरे नहीं यार भैया, सुनबे तो बतिया हमार पूरी। बतावा। हमार कहे के मतलब बाटे, जौन हमरे जगह जमीन बाटे, खेत बारी। ओका बेचे क्या है? अरे नहीं यार, बेच देने तू सब खाबे का हो? हमसे तो अपने घरे खाब ना। अरे बेटवा का बताई, हम कहत हई दोनों जने के दी बाँट। अच्छा, बाँटइ क्या है? अब ई बिना बोलाए बाटे कि सबके वापस जान ले के के कहाँ बा, काहे के हमार कोनो पता नाहीं बा। का बटबे बाबू, बिट्टी हीरा तू एक नाम लिख दे, हम सब तो रहबे ना करी। ऐसे कैसे लिख देंगे? नहीं, देखो ऐसे भाई। कैसे लिख देंगे भाई, उन्हीं के नाम है? अरे अब उनके बियाह में तो ये आँख करेन है, हैं? अरे, हमार कहे के मतलब ई बाटे कि सेवा पानी उहो तो ज्यादा करत है, अब हम तू कहाँ पहुँच पाइत है? अब देखा भैया, बिटिया तोहार कहा सही है, पर देखा हमरे ताई दोनों जनी बराबर यहाँ। दोनों जनी बराबर यहाँ, ससुरारी में आई आई, हम तो नीचे यही पानी पिए के मिलबे नहीं भा। हे बिट्टी। रहाई दे, पीबो न करबे। अरे कहत है तनी पानी लाए गवहिया आए बाटे। हाँ, चम्मचे में लाए तनी। अरे काहे नाराज होता गवहिया? कहत रहाई दे, पानी उनी न पियब, अघाई का ही हम वैसे। आओ बिट्टी समझ ले कहाँ के कई बा। नमस्ते जीजा, नमस्ते दीदी। नमस्ते। और ठीक रहो? हाँ, ठीक रहे। कैसे आओ? बैठ बिट्टी, बस। तो कैसे चला जीजा? अरे कैसे चले, का बताई, अब कैसे चले, जिन पूछा तबई ठीक है। अरे बताई जा का पूछत है इतना प्यार से। अरे प्यार से पहले पूछे हो तू, तुहिन तो बियाहवा करी, इनसी ना करी। बताओ चाहिए ना। अगर हाल चाल हो ये हो भैया तो बताई हम। हाँ बतावा। अब देखा जवन जड़हनियम खेत बा 15 बिस्सा, हाँ। उ तोहार होइया। हम कहा थे बाबू, एकले ओनहु का आवे दा छोटका जीजा के तो। ओनहु रहे सामने ना, कहियो कि बड़का एक दे देन, हमका पूछबे ना भएन, बतौबे ना भएन। अरे तो या बाटी तो एक जनी, अब ये खुदा उनका दाब के रखे बाटी। अच्छा, ई दाब के रखे, चाहे जौन 2-4 मिनट और इंतजार कर लो, ओनहु आई जाए तो आराम से बांटा। हे बिटिया, फोनवो त कहे रहे, तू सब पहुँच गए, वो अबे अउबे न भए। कहाँ से पहुँच गए? हमसे त पहुँची नहीं गए, वो कहाँ से पहुँच जाइए? वो अबे कहूँ ये मंदिर दर्शन करे। अब ढेर न बोला बेटवा, का बताई? अब जो ना तो फोनवा करा, देखे कहाँ पहुँचा बाटेन। हम बता सकित कहाँ बाटेन, ठेका फोइये तनी समय। अरे नाही जीजा, इतना उल्टा ना बोला। अरे उल्टा का बोला ताई, हरदम पिया टल्लिन त रहत है, उनका कबो हम संस में जानबे न भाई। का तू ना पीता का? अरे, कबो कबार तनी तुनी पी ले, उ चलत है। अब देखा बेटवा, केहू केहू से कम नाई ना, दूनो जने पिए में उतने बाटे, का हम जानित नाई, सब पता बा हमका, पर बोलित नाई। चल। वाह, आवत बाटन जीजो। हाँ, बता लड़खड़ात। देख लो, 100% बात हमार सही निकली कि नाई? हैं? अरे चुप रह, तू कम ना पीते, ठीक बा? के पियावत? अबे मुँह पे जो दू जने इकट्ठा होइ जात है ना, महाभारत छेड़ देत है। सही कहू दीदी। ए, साढ़ू भाई। जय राम। जय राम। जय राम। जय राम। अरे साढ़ू चरमी ना करी हम। अरे भाई, काहे हमसे जयरमी करबे? जिन करा। साढ़ू के रिश्ता सही ना होत। हाँ, रिश्ता सही ना होत, उहे निहादार रिश्ता चलावे वाला होए चाही। अरे समझा? बेटवा कचर न करत जा, हमार वैसे सांस फूलत है। तो का करी? हमार बात सुना, जवन जड़हनिया वाला 15 बिस्सा है, हाँ। उ तोहरे नाम होइया। हाँ। भैया, जौन उसरम 15 बिस्सा बा, उ तोहरे नाम होई के बा। और ए बाबू, ऐसे ना हो, ठीक है ना? तब कैसे होई? जड़हनिया वाला हम लेबै। काहे तू लेबा जड़हनिया वाला यार? हमार मेहरारू हमेशा ये रहत के खेत ओत उहे बनाए बा पाँच खाद डाल के। हाँ, चला। तो हमार मेहरारू जौन आटे भात ज्यादा खात है, जड़हनिया में धान ज्यादा हो। हाँ, तो भात खरीद के खवाए ना। काहे खरीद के खवाई यार, तू बता, बता यार। ए साढ़ुआ, होश में बोले, बता देता है। छोट है, छोट की तरह रहे, हम बताई देता है। छोट है तबे कम बोलत है। अरे बेटवा, लड़ा जिन, तू सब ये दुअरवा कचर न करा, नहीं गाँव देश के मनई का कहिए बतावे, सारन जमीनी बिना लड़ हाँ, तो ठीक है बाबू, इनका जड़हनिया के 15 बिस्सा देता, तो हम 4 बीघा हम अकेल ले। काहे अकेल लेबे हो? काहे अकेल लेबे? अरे सुनबे तो। आलू गंजी कहाँ बोऊ? हाँ भैया सुना, और जौन तलिया में 1 बीघा बा भैया, उ तू ले ले, और जौन नहरे किनारे बा, उ तू ले ले। ठीक है? मतलब वो तालाब दे दे, हमका उसर दे दे बाबू, एक हाँ, नहरवा वाला हम नहीं लेते ही। एक आँखी से देखा बाबू, तू आँखी से देखा, बता देते ही। काहे, काहे, काहे फोरी ले? अरे, कैसे बोला? चाहे फोड़ ले, चाहे जौन कर ले। वैसे बकताइए यार, आए बाटू सब जनी का करे आए हैं, यहाँ मुंह बनाई के है। अब का दी, तू ही दू जना फैसला कर लिया ना। कौन फैसला हम अब देखा जाइए, अगर ढेर नंगाई करबे तो हम उठा के सब बेच देब, दे देब दूसरे का। एक बात जान ला दीदी का समझा ला, उतरा बंगड़ा हम ना लेबे, भात हम खा जा। का समझाई ले दीदी, का समझाई ले? नहीं तो का गंजी आलू खेत चाही, धाने के खेत चाही, हम सब चली आ रहरी और देख ली बस। हाँ। हम सब मूरे में पैदा भाई ने। तोहरे दुई जने का बियाह है मा। ये दुई अखी करेन है, हमका देहन साइकिल, तोहका देहन गाड़ी। काहे के ना दे गाड़ी? हमका देहन सिंगल बेड, तोहका से एक देहन डबल बेड। हाँ। हमार मेहरारू मोट रही, हमका डबल बेड के जरूरत रही, तोहका? दिक्कत बाटे कि सामान के बंटवारा करावा यार बाटे। आपन शकल ना देखबे, ए शकल पे जान ला, साइकिल दे देन हुए बहुत बड़ी बात किया, करिया करिया शकल ले। गोर है तब आते हैं गाड़ी, ठीक है ना? बोला जिन, बोला जिन, बताई देता है। हाँ, मूड़ एक बार झर गया बस, आप ठीक बात है, जैसे इनका हम बेइज्जती बर्दाश्त ना करब। हाँ, तो जौन बाबू कहा था, हिसाब से बाबू एक आँख से देखा तुझे का। एक ही बंद कर लिए तो ही चल। कहत ही, तू सब जने भैया ऐसे लड़बे तो हम बाँट नहीं पाऊ। हमारी होई खोपड़ी खराब, तो दोनों चक उठा के कह दे बिटियन के नाम, तू सब जने ठेहू धरबे। काहे के बिटिया के नाम कह देबे? कल के सब जनी भाग जइहे तो हमसे कटहर छोला। हैं? कैसे बोलत है यार तू? कौनो भरोसा आजकल नाई बा, जगह जमीन के पीछे बहुत पड़ा रहत है, ऐसे उड़ा ले जइहे। हमसे ऐसे बैठा रहा। हम तो कहते बाबू जानता है, तू क्यों जिंदा बे? तोहार जे सेवा पानी करे, जे तोरे साथे हियाँ रहे, वही के नाम पूरा लिख दे। सब दिन हम करे, कैसे अब दूसरे के लिख दी, हम इनका के लिखे फिर? अरे हाँ, हमार मेहरारू में कुछ करती ना रही, अब 4 साल से नहीं करती है। एक काम कर, बाबू, एक काम करा तू, जितना पूरा जमीन बा, सब दे बेच, बेच के जौन पैसा मिले, दू जने का आधा आधा दे बांट, नहीं दे मूड़ फोड़ देंगे, दू जने वैसन बाटे। अरे सही कहा दिया बिटिया, बिल्कुल सही कहू तू। ये हमका आसान है, नहीं कहा दू जने रिश्ता खराब हो जाए, एक दूसरे के देखबू तकबू ना। हाँ, वो बाबू वो तो लगते नहीं है, उनके पास तो गाड़ी खरीदे के पैसा ना, ना साइकिल चलाती, सोचते हैं बाबू पैसों गाड़ी खरीद लेवे। ए, साढ़ू होश में रहे, आ जाओ, हाँ। अरे, अरे, अरे। मैं फोड़ फाड़ दे बा, बता दे। बाबू की इज्जत करते हो तू, बड़ा पड़ता है भी नहीं इज्जत करते। सुनो यार, तू बहुत इज्जत करता है तू। हाँ, चला फिर सब जिंदगी में साइकिल। कहा था इनका प्यार चला था अपनों पे बाटे। हाँ, हाँ, तू ही लाइक पियाए नहीं है ना, ऐसे बोलत है। जवान के लाटियन खान जबान चलती है ना। ए, हमरे मेहरारू बोले कि मैं क्या बता तू? का करबे? लड़ ले, लड़ ले, मारपीट कर ले तू जने। हाँ, समझा ना पाओ क्या? तू तनी शांत रहा। छोट है तो छोट की तरह रहा ना। और का? जौन की लाठी खान जबान चलत है ना, इन नजरम चला ले। जौन दिन इनके घर जाबू होई तो का ना, इनके महतरिये कचरी। कैसे कचरी है? का बोल रहा का? शांत रह तू भैया। बंटवारा सटवारा हम ना मानब, अगर दइ देबे एक तरफा तो ठीक होए ना, इनका से एक रहाई न देब हियाँ। आप लइ लहू रहू ही चाहे जौन करू, हम ना रहब। अरे सुनबे भैया, काहे रिसिया जाता है? हम बताओ, बुलाओ, साढ़ू भाई बुलाओ, रिसिया जो। ए भैया यार। अरे बाबू, चिंता जिन करा, पैदल आए हैं, ज्यादा दूर ना चला गए बाटे, लौट गई मैं। अरे तो का कहीं मुंह बंद करे रहा जो ना, तो तू तो हो जा, तू कटर। बुला लिया जो तू करता है ना, सब काम हम करे, सब दिन हम करे ता सेवा पानी, तू उनके नामे कैसे, उनका तनी कम दे, लेकिन हमका ज्यादा दे, बता देते। बाबू, वो चला गए खेतारी एक भागत की। अरे जाए दे बिटिया, जब गए तो का बताई, हम जमीनिया न बांटब, त जब दूसरे के संतोख रहे। हम तो कहते भाभी, हर जगह खेते में आधा आधा कइ दे, झगड़वे खतम हो गया। ता भाभी है कि सड़ुआ ही नहीं। अरे बड़ी यहू जान ला भाभिन बहू। अरे ठीक है भाई, चलो ठीक है, सबके जा, जा अपने काम में काजे, जौन हमरे समझ में आए हम करब, जा, जा। कहते बाबू। हाँ। कुछ जाए बजरिया से लाई बनवा जाए। कुछ ना भाई, यहाँ हमार सांस फूलत है तो के सबका खान पिए के लाग है। एक बार बता दी। अरे जब बाबू, परेशान जिन हुआ, तेल मसाला खाबे ना तो ससिया अपने आप सही हो जाए गटैया। क्या जौन मन कहे तौन कहा। हाँ ठीक है, जाते बाबू लाओ, यहाँ आराम करा, बनाए हो आज जाब न करे, हाँ? हाँ ठीक है। बाबू भी से स्ट्रिंग लेते आया। अरे जा तो, तो यहाँ आए, वो स्ट्रिंग पियावे। ठीक है बाबू, जाते इसे बंटी बबली लेता हूँ, हाँ? जा भाई, जा। आई। अरे राम। लेटा रहा आराम से, अब कुछ बोला जिन फालतू को, चाहे क्यों, चाहे जी ना।